जयराम चाचा। बाबू जयराम, बाबू जयराम। और का हाल हो? ठीक बा, बड़ा आराम करता हो। अरे बाबू, का करिया? बड़ा गहिरे सोवा हो। अरे गहिरे सोवा ही हो। हाँ, गहरी नींद में रहन। अच्छा, गहरी नींद में रहो। हाँ। तो आ रहन ये धान कटावे करती। धान कटैबो? हाँ। तो अक्को मनई पाए हो? ना, अबहीं तो पहुँचते हम कहन देखी चाचा खाली हुआ तो नहीं, जोराई लेई। नहीं तो खाली है। हाँ, तो मजूरी उजूरी का लियत हो? मजूरिया भैया हम ऐसन है। हाँ। हम केहू देखो सताइत नहीं। अच्छा। हम जैसे मने मान लियो अमीर हो, गरीब हो, एक बराबर हम देखित है। अच्छा। हाँ। हम मजूरी हमार जौन है भैया, हाँ। उचित रहत है। अच्छा। हाँ। केहू चटकना नाहीं मारित हम। अच्छा, अच्छा। हाँ। तो मजूरी रेटवा पहले पूछबो। अरे भाई, रेटवा भाई क्लियर होई तब तो भाई ले चलब, नाहीं महंग पड़ी भाई, दूसर केहू देखब। हाँ, वो तो बतिया परत है। तब का कहा, तो खाली हो, कटाई देबो? बाबू कटाई दिया, वो खाली है। हाँ। लेकिन बाबू देखो, वहाँ व्यवस्था कुल दिए के पड़ी। कैसन व्यवस्था? जैसे देखो, पहला नंबर तो है मजदूरी। मजदूरी तो पूछित बा। मजदूरी हमार देखो भैया, 300 रुपया हम लीत है। 300 रुपया? हाँ, 300 लीत है। अच्छा। ओकरे बाद में तीन टाइम में खाना दाना चाहिए। तीन टाइम खाना चाहिए? हाँ, तीन टाइम भैया, व्यवस्था हमार टाइट है। अच्छा, अच्छा। ओकरे बाद में भैया जौन है, जैसे मुँह खाली ना रहा है। भरा रहे हरदम। हरदम भरा रहा है। कैसे? ये गुटखा, पानी, पान भय। अच्छा। जैसे गुटखा तुम्हें महंग पड़ा था तो पान ले आओ। अरे गुटखा तो सस्ता है, मर्दे, पनवा तो 200 रुपये के एक ठो लागत है। तो अब बहुत जने पनवा मारे शौक के खियावत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, यह इतना है कि डलियवा नाहीं फोड़ पाई। तो धरे रहित है हथौड़ी। अच्छा। संघरिया लिए रहित है। फोड़ के खात हो। तो ये लेके फोड़ दीत है। हाँ। पहले पनवा कुचकुचाए दीत है। हाँ। ओकर बाद उठा के खाई लीत है। अच्छा। अब खा गरम पानी लेके बस घूंट जाइत है। हाँ। तो और का खाए के कौन में क्या पान खाई जात है? अब जवन में खात हो का बताई? तो वैसे खाइत है। और कौन व्यवस्था देख पड़ी? और व्यवस्था भैया देखो, तीन टाइम का खाना बताए ना। हाँ। ओकरे बाद में जौन है, चाय हर घंटा पे चाही। हर घंटा पे चाय? हाँ, मुँह सुखाए ना पावे। इतना तो हम घरा ना पीत, कितना कैसे दे पाइबे? तो भैया तोहरे यहाँ चलब धान काटे हो। अरे तो तीन टाइम खाना चाही, हर घंटा पे चाय चाही, तो हरदम जब हम खेतवा में रहब तो तुम्हें बताओ ले गए कौन मतलब बा? अरे लड़के लोहरी ना आई हैं और मनई ना कह पैबो। एक मनई और बढ़ाई लियो। तो अपना बढ़ाई लो ना, लेकिन अब इतना तोहार मजबूरी बा, इतना तोहार व्यवस्था बा, कैसे हम कटाए पाइब धान? देखो ऐसा ना है ना, और चाय होइ गए। फिर ओकरे बाद में जौन है, हम एक ठो खटिया चाहिए। खटिया? हाँ, खेतवा में। ऊ का रखो? धनवा ही काट के धरबो का? धनवा पार काट के नाहीं धरब। 10 मिनट काटब तो करिया सोझ करब। अच्छा। हाँ। इतना कमजोर हो? इतना कमजोर ना, हम इतना व्यवस्था लीत है। अच्छा, इतना व्यवस्था लेत हो? हाँ, तब करीत है, तो करे यहाँ। तो तकियो चद्दर के व्यवस्था करे के पड़ी? हाँ, तो कुल व्यवस्था कर दे तो भैया आराम हो जाई। हाँ। वहाँ कुछ कहबन करब। हाँ। हाँ। और ओकरे बाद में जौन है, उ घाम ना लागे। घमो ना लागे? घमो ना लागे। तो रात बिरात कटबो का? नहीं, रात बिरात नहीं काटब, काटब दिने में। अच्छा। हाँ। और ई कुल व्यवस्था हमें चाही। अच्छा। हाँ। अरे ना, ई जमत है तो यार दूसरे के देख लो यार। तू मर्द सामी यार है। बताओ हाल, देहि में घाम ना लागे, तीन टाइम खाना चाही। तो और का मने पेटवा घरा धई के जाब? ओकरे बाद एक एक घंटा पे चाय चाही। घरा कई दिन, कई घंटा पे चाय पियत हो? घर का बात ना करो। हाँ। हाँ। बाहर में जाए थे, खाए पिए रहे थे, तब करी थे हम। हाँ। और पानी ना पीते हो? पनिया हम बाबू देखो, पनिया पीत है। हाँ। हाँ। तो ओका कई कई घंटे पे चाही पनिया? ई मेर पानी नाहीं चाही हमें। हाँ। हाँ, 20 रंडी के पानी चाही। ई वाला पानी नाहीं चाही। 20 रंडी की बिसलेरी? अरे वो है, वो है, वो है। वो है हमारे। हाँ, ते अब इतना व्यवस्था कहाँ कहीं मिली? बाबू देखो, ई रामापुर के ही एक ठो खोले बैठा रहत है। और एक ठो वहाँ मंडिया के एक ठो खोले बैठा रहत है। कौन चीज? ये पनिया। अच्छा। हाँ। तो वहाँ से जाई पानी लेके आई। तो और का मने, यह नल का पानी हम नाहीं पीत। हाँ। बीमार उमार तो ना है चाचा? बीमार मने थोड़े हम बीमार रहत तो चलब हम काम करे। तब काहे इतना वीआईपी व्यवस्था में आखिर धान काटे जाबो? भैया देखो, हमें इतना व्यवस्था चाही, तो हम करे चलित है। तय कइ लीत है ना तो दुअरवा पे। अच्छा। हाँ। तो मने इतना व्यवस्था और कहूँ पाए रहे हो? जैसे जे आवत है पूछे हम, हाँ। तेका बताइत है। अच्छा, बतावत है। हाँ। लेकिन गयो नाहीं केहू यहाँ? जाइत है हो। अच्छा। हाँ, जाइत है। तो कई दिन में एक आध बीघा काट देत हो? तोहार हम गारंटी नाहीं लीत कि इतना दिन में हम काट दिया। हाँ। हाँ, लाग बाज रहा वही में। अच्छा, लाग बाज रहत हो। हाँ, चला करे। टाइम पास करत हो। और दिहड़ियो बना करे। अच्छा। खाए पिए रहा, देहिया मजबूत बनत है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे पंडित वंडित काहे हफ्ता भर में देखार हो जाता है, जाता बड़की भागवत सुनावे। हाँ, हाँ। बिना घी के लाड़ नहीं खाते वनहु। इहो बात सही कहो। हाँ। तो हम बाबू जेकरे यहाँ जाइत है, तब पूरा व्यवस्था चाही। मने वो पंडित वाला व्यवस्था चाहे, टाइट वाला। अरे हम पंडित ना हो यार, सूत बांगड़ी होई मर्द सामी। हाँ। ना जमत है तो जा बाबू दूसरे देख लियो। अब वो फलनवा जात बा, झाड़े फिरे जात बा। हाँ। जाओ उससे पहले पूछ लियो, ना वो तैयार होई तो हम आई। अच्छा। हाँ। अच्छा, जाई पूछ ले। जा पूछ लियो। आज फिर मिली थे बदिया में। आ, तोहार जम जाए तो वहीं से अपन चला जाए। एक बार लेके चलो, वहीं कहूँ जात रहा, बोली बात। ए, ये सुनो, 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 सुनो। ए, ए, ठीक है, आओ। अरे, खाली हो, धान कटाई देते हो हमार। का कहत हो? कटाई दिए बाबू, लेकिन का कही हम? हाँ? कटाई दिए। खाली हो? हाँ। तो मजूरी उजूरी का लेत हो? 500 रुपया मजूरी। 500 रुपया? हाँ। तीन टाइम खाना। ये मार पानी तो हमें दिखायो ना। हाँ। हाँ। कई घरा खाना ना पौतो का, तीन टाइम खाना खाबो? अरे मिलत है मर्दे, तोरे यहाँ कमवा कर जा, तू खाना नहीं देबो? कई घर से खाना खा के नहीं आइबो, तोरे खाना नहीं बनत? अबे का बताई यार तुम्हें हम, अब जाब तोरे यहाँ सुबहिया एकदम उठ के। अच्छा। से उठ के आँखिया मिचते पहुँच जाब। अच्छा। हाँ। बिना हंसुओ तोरे घर से लियब। अच्छा, अपन कोनो साधन ना लिया घर से? नहीं। खाली शरीर भर लेके जाबो? और पानी तो हमें दिखायो ना। हाँ। पानी की जगह पर हाँ। ओ ठंडा ले आ। अच्छा, ठंडा? हम पानी नहीं पीत। हाँ। हमें ठंडा ले आ, हम ठंडा से हाथ धोए, हाँ। ठंडा ही पियब। अच्छा। लेकिन स्प्राइटिया थोड़े कम लायो। कटैया छोड़ते, लेकिन कमवा चली जाई उससे। अच्छा, कमवा चल जाई। और नशा पानी कुछ? नशा? पानी के साथ ओकरे ठंडा के साथे हाँ। एक डिब्बी सिगरेट चाही। एक डिब्बी सिगरेट? हाँ। ये मर्दे, तू धान काटे जात हो? बताओ, हाँ, सिगरेट पी के, पीबो और धान कैसे कटबो का बताओ? कहूँ आग लागे, धनवा कुल जर गया हमार। अरे धनवा वो तो रही ना। हाँ, धनवा के कटवाइबो? नहीं, नहीं, वो तो रही। अच्छा। बताओ हाल, इतना सारा व्यवस्था बताओ। अब हमें चाय दिहो ना। हाँ। हाँ, हमें एक एक घंटा काफी चाहिए। काफी? हाँ। अरे यार, तो अब और महंग मजूर ठहरे, का बताई, ककवई ठीक रहा। का बक्कत हो? अरे, कहित बा, बहुत हर मजूरी आई, सस्ता बा। अच्छा। हाँ, ठीक बा, बाद में बताई बहू। अच्छा, अच्छा। हाँ, जब काटे के होई। ठीक है। हाँ। हम जाई तब तक लौटी आई। हाँ, जाओ, लौटी आओ भैया। बड़ा महंग मजूरी है इनके लोग का, समझ में नहीं आवत है। अरे, मजूरी करे आवत कि नौकरी करे आवत हैं? इतना इतना महंग धनवा कुल बेच के हमें मजूरिये देख पड़ी लागत है। अब अपनो परिवार ना ढेर बा कि अपने काट डारी। मजूरिया मेर के बतुआत हैं। कंपाइन बोलाइ लेई, कंपनिया लेकिन बोलाइ ले तो पैरवा नहीं मिली। बड़ी कुल समस्या है, पैरवा काम बा। का करे हो, धनवा ढेर बा, खेतवो ढेर बा, अकेल काटियो नाहीं मिली। मजूर एतना महंग कहाँ। कंपनी नुकसान होत है, नाते नाहीं कटावा चाहित है। कंपनी ढेर नुकसान होइ जात है। कि तो फिर चली वहीं चाचा के लगे, उन्हें हाथ गोड़ जोड़ी सिफारिश करी, कुछ रीते में काट देते तो ठीक रहा। दो चार 10 जने कहू जोराई लेते और काट देते, एक हफ्ता में कट के खतम होइ जात। हाँ, कुछ समझ में नहीं आवत है। चलो हटो। ये रह गया। रह गया। कहो चाचा। का भैया, आइ गयो? मजूरिया कुछ कम कइ लेते हो। नाहीं भैया, ओसे कम नाहीं। लाओ, कुछ गुटखा उटखा लाओ, है? अरे चाचा, तो कुछ कहबे नहीं किए रहे हो। अरे, तू उनसे गए, वो काव कहिन? वो कहिन, "हमरे पास टाइम ही नहीं बा।" टाइम नहीं है? नहीं। तो हमसे जे मिले बैठा था एक दाईं, ते दो चार गुटखा दिया था, ला हो को। नहीं, गुटखा तो नहीं लाए। ये अंतिम रहा, फाड़ के बहाइत है। हाँ। हाँ। मने मुँह खाली नहीं रहत। मुँह खाली नहीं रहत। हाँ, हाँ, बात करे हमसे। अरे, दुबई वाले तेल लगावत हमरे। सही? हाँ। समझो? का? और पसीजित नहीं। हाँ। लेकिन उ तेलवा रहत है दूसर। हाँ, सरसों के तेल लगाओ तो पसीज जाते हो। हाँ, यही वजह से हम ये नहीं। बात सही कहो। तू हमें मामूली समझो, कमजोर जानत हो। नाहीं, कमजोर कहाँ पातर नाहीं मूतित हो। हाँ। हाँ। मूत दी तो बुढ़चूरी सीवर जाम होइ जात है। हाँ। और का? बड़ा तगड़ा आदमी है। वहाँ सफाई कर्मी लोग खपच्ची मारत मारत परेशान रहत हैं। हाँ। तो मैं ऐसे ना जानो। काव कहत हो? अरे चाचा, कहित बा कुछ मजूरिया कम कइ लेते हो। अब वहाँ कम काव कइ दी बाऊ? अब ऊपर हो कुछ कम कइ देते तो काट देते धनमा हमार। तो ऊपर ही लगाइ दियो, 325 कइ दियो, ये कम नाहीं होइ पाई ओमा। 325? हाँ, सवा लाग जात है तो सही रहत है। मने कुछ कम होइ जात है। कहे के मतलब, हम जब हम धर्म आसान होइ जात है। अच्छा, अच्छा। हाँ। नोटिया छोटवार होइ जाई। नोटिया छोट बड़ी होइ जात ही। हाँ, हाँ। तीन ठो बड़वर की होइ जाई। एक ठो खुल्ला मिल जाई, 5 रुपया का, और जौन है, दू ठो 10-10 का मिल जाई, तो वो खुल्ला नाहीं होइ जाई। तो हमार सस्ता पड़ी ना? तो 325 में। 325 होइ जाई, सस्ता होइ जाई। तो दादा, कहिया से अइबो? देखो भैया, हम आज तू कहो है, तो हम करत करत धनमा बिल्कुल डठवा चढ़ गए बा। अब चढ़े उतरे के तो ना आ जाइत। हाँ। ई बा बलिया पाक बा। बलिया देखो, धान पाकत है ऊपर से। अच्छा। और गेहूं पाकत है नीचे से। अच्छा। हाँ। अब अपना काटत पीटत तो बनाई जानो, हम का जानी। अच्छा, हम आइ जाब एक रोज खेतवा देख लेब। अब बात तू जनाई दिया हो, लेकिन एडवांस बा। अरे चाचा, आओ काटो, वही दिना ले लियो एडवांस बा। नाहीं तो एडवांस बहुत जने दई के गा है भाई। बयाना लेत हो? तो वो देखो, भैंस गोरू खरीदे जाओ तो 500, 1000 रुपया तो ओकर पहिले पकड़ाए देन। अभी हमार होई गए। तबो तो सब बदल जात है। तो भाई देखो, बदले वाला काम करत है, क्यों दो पैसा चढ़ गए, तो चढ़ल का लिया है कि उतरल का लिया है? तो वहाँ तो बेचे वाले की गलती बा ना। अब बाबू, निचवा जैसे मान लो पड़वा है या पड़िया है, मने भैंस गोरू तो होई नहीं कि मेरे निचवा पड़िया पड़वा देखता हो। हाँ, हाँ। अब मनई होई। हाँ। तब कहिया मिलबो? अब आज तो जनाई दिहो है। अब हमें टाइम निकाले के पड़ी। एक आध महीना? ना, एक आध महीना नहीं, लगभग 15 दिन तो लागी जाई। अरे चाचा, तब तो बड़ैला बड़ैला खाए डरी हैं धनवा। तोहरा एक ठो निशान बा? यहाँ दुनिया पलाट के पलाट बैठाए बा। अरे तो हमार तैयार बा ना। यहाँ गन्ना है मर्द सामी भाई, मिठऊ गन्ना होत तो वलार दिए होते। लेकिन सब बोए हाँ हो, अरलिया। हाँ। छूबन करते। वो का नाई छूते। नहीं तो धनवा हमार तैयार बा। तैयार बा। हाँ, बुक बहाए दे, हाँ। मने वहाँ भूसी होत हो, अब अपने चबावा फाँका करत करत अपने। अरे वो कान कैसे ओका भुसिया कुल गिराए देत हैं। झन्ना लाग होई। हाँ, अब वो भुसिया गिराए चौरा भर खाए लिया था। ई कौन दूसर ब्रांड होई है वो? हो सकत है। हाँ। वो यहाँ का नाई बनैला हूँ। हाँ। वो कूटे पीसे वालन के उन्हें बुक करे के पड़त। हाँ, वो है मैं के हुआ। तो हमार धनवा जल्दी कटाओ। देखो भैया, कट जाई धान, लेकिन ई व्यवस्था पूरा चाहिए। इतना व्यवस्था दे ना मिली चाचा। काहे? अरे उतना व्यवस्था हमरे पास नाई बा। नाई तो का करे के पड़ी। हाँ, जे एक ठो दो ठो मनई मजदूर रखा था। बहुत जने जैसे अंबानी उम्बानी है, लेबर के ऊपर लेबर हैं। अरे तो हम अंबानी थोड़ी हुई। हम कहा मतलब बताइत है। अच्छा। अब हम चलत है तोहरे यहाँ काम करे, तो हमरे ऊपर एक ठो लेबर लगाई दियो, दो ठो लगाई दियो। चाय दे करती, पानी दे एक ठो करती। चाय दे करती, एक ठो पानी लावे करती, खाना दाना पूछे करे। अच्छा। हाँ, और खटिया ओका झारा करे। अच्छा। किया फतरिंगा ना रहे। और हम काटब, 10 मिनट, 15 मिनट काटब, ओकरे बाद आके आराम करब आधा घंटा। तो घमो लागी तो छाता वाता लेके खड़ा हो जाए आदमी। नाहीं, उ, यह हमें थोड़ी हम खत्म निचाटे ऐसे सूता रहा। वो तम्मू कनात लगाओ। हाँ। पूरे खेतवा में? लगावे के पड़ी। तब कटबो, हाँ? हाँ, पूरा व्यवस्था करो, टेंट लगवाओ पहर। अरे दादा रे। तो हम धान काटे आए। तो धान बड़ा महंग होइ जाई। महंग? चाउर सार जब 40 रुपया किलो बिकत बा भाई, हाँ। तो धान कितना महंग होई? वहाँ भूसी होत है। हाँ। पैरा तोहार होत है। हाँ, पैरवा, पैरवा तो लालिच बा ढेर, नहीं कंपनी से कटाई देत। तो बलिए न फूटे दियो तो मर्दे। हे यार, ई तो दिमकवा में हमरे ना आई जुगाड़। हाँ। धनो बैठाए रहे हो। बहुत लेट तुमसे मिला है, नहीं जुगाड़वा पहले बताए होते हो। हाँ। बलिए ना फूटे दियो होते हो। हाँ, तो कोनो दिक्कते नहीं रहा। हाँ। तो पैरवे मतलब रहा। हाँ। अब यह समय तो कुछ कही नहीं पैबो। ना, नहीं, अब का, अब तो फूट ही गए। अब वो तो अब तो धनऊ लालिच होइ गया। अब दोनों के लालिच होइ गया भाई तू है। हाँ। और धान लियो, फिर पैरो लियो। सस्ता मजूर नहीं मिली है। सस्ता बा, वो पठे रहन वो है। कहाँ? वो हम कहन जात बा, वो लाइटिंग करे, देखो, वो गए। अरे, वो इतना महंग बताए दीस। कितना, अब ओकर दमवा का रहा? 500 रुपया मजूरी रहा। हाँ। और चाय नाई पियत हो। हाँ। काफी पियत है। और? और का हो, ठंडा पियत है, पानी नहीं पियत। हाँ। अरे, बड़ी व्यवस्था टाइट बा ओकर। हम बहुत ज्यादा व्यवस्था। हाँ। बताओ। बड़ा वीआईपी मजदूर होइ गया है। और नशा पानी में का लिहे रहा? अरे, नशा पानी तो सोझे सिगरेट मांगिस, सिगरेट। ओ, देखो। सिगरेट मांगिस। हाँ। हाँ। बीड़ी तमाकू वो नहीं। हाँ। सोझे सिगरेट कहे से मचाए। सामी अम्मा करती आस कियो नहीं लायो। अरे, तो वही करती कहाँ लाई जाए? डिब्बी सिगरेट दे आयो? नहीं दे कहाँ है? हाँ। मांगत रहा। अच्छा, मांगत रहा। हाँ। अच्छा। कि काटे जाब तो दिए के परी। अच्छा, दिए के परी। अच्छा, लेन देन भाई हुआ। अब वही लेन देन हुआ बा। हाँ। फाइनले नहीं होत बे, लेने देन। तो हमरे बारे में काव कहत हो? अब काव कही चाचा, हाँ। बड़ा महंग पड़त बा हमार तो, तो कुल जौन धनवा नवा बा कुल बेच के दिए के परी। काहे धनवा बेचबो? मजूरिया दिए करती। धनवा बचाए लियो, खेतवा बेच दियो मर्दे। हाँ। ना रही बांस, ना बाजी बांसुरी। ई जुगाड़ तो बढ़िया बचाओ चाचा। हमसे मिलो मर्दे। अब वो देखो, हाँ? वो एक जने बेच के राजा बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ? ना खेत रही और ना धान बैठाए लड़के बोझे। तहसील जाए नौवन ले आए कब्बो। इहो बात सही। बाई चांस बा हमारे सब ना रही, तो लड़के जाबे नहीं करिए। सही कहो काका। अब बेच के लेके आए, रुपया कुछ लिए रहे जेबी में, तब देखावत रहे। अरे भाई, अब जेकरे रही ते देखाई। आइन दारू ठेका पे, तब 1 लाख रुपया धरे रहे थैली में। तो कुछ लोग देखिन, बस वका जौन है, मने जहाँ तक किहिन ही, तहाँ तक उनके 60-65 हजार रुपया चला गए। ना तो चाचा, हम खेत वेत ना बेचब भाई। ई काहे? और हमार जौन कुछ बाय, कौनो में हम कटाई लेब। कटाई लेबो? हाँ। मर्द सामी केथुम नहीं रहबो, ना नर में, ना मादी में। ऊ काहे चाचा? अरे, जब तू कटाई लेबो, हाँ, और तोहार बियाहो नाहीं होई मर्द सामी, तुम्हें के पूछी? के पूछी हमें? वह 6 नंबर वाले भले तुम्हें पूछे। अरे चाचा, हम चलो मोजरा करे, अरे वो थपोड़ी बजवाई है। अरे चाचा, हम धनवा की बात करी थी, कटाई लेब। हाँ। हाँ। तब तू का कहो कि हम कटाई लेब? धनवा कहेन चाचा, धनवा, नौवा नाई लिहन धनवा। हाँ, तो नौवा लीन करो। तो जाओ बाबू, तुम नाई हमसे कटाइबो बाबू, तो जाओ अपने काट डारो। कि कहूँ स्कूली लड़के पकड़ ले। हाँ, स्कूली लड़के पकड़ो। टाफी बिस्कुट खियाई के, ओकरे बाद में, हाँ, दवा वहीं हाथों हाथ दाएं दे। हाँ। बस। धान अलगे, पैरा अलगे। बस, तोहार काम लोहा। हाँ। लेकिन तू बोरा ना अटाए पइबो। ऊ का है? बोरा? मने कहा था, ऊ का है, मने कई लड़कन के बोरा पकड़बो, कई लड़के वहाँ बोरा में धरी हैं। अरे हाँ, इहो बात सही है। झगड़ा कैले हैं लड़के भाई। नहीं, हम पाए है, हम भरब, हम पाए है, हम भरब। हाँ। तब का करी कि तो लाठी लेके झोराई दी पूरा। झोराए देबो, पाई जाबो, अक्को पइबो, आम हुए बटुअल लियब। हाँ, इहो बात सही है, आम तो हुए नहीं। हाँ। धान हुए, वही माटी मिल जाई। तब माटी के धन मटिए में चला जाई। हाँ। हाँ? निचवा पल्ली बिछाइबो मान लियो, हाँ, तो कितना बिछाई देबो? पजियइबो तो ऐसा सुतुही बना रही ऐसे। अरे तो कानी ओकरे धनौ बिचवा बिचवा से पल्ली फैलवाई दी, हाँ, और लाठी लेके झोराई दी। अरे तो पल्लिया फैलइबो यस होई ना, अब जब बैठावा धान बा तो ऐसे सुतुही रही। अरे तो वहीं कुल रुका रही धनवा। बाबू जाओ, जौन तोहर दिमाग काम करे, उहे मेर करो। हाँ। जाओ। हाँ, हम पकाए दियो मर्द से। लठिया झोराए दी पल्लिया बिछवा के नहीं? बाबू जाओ, तू अपन झोरो, हाँ, अपना बीनो। हाँ। इमिली के पाती बिछाइबो मर्द सामी, पल्ली नाहीं पावत हो। हाँ। कोनो मशीन उशीन नाहीं बा काटे का? मशीन तोहरे में राह बा जाए का? कितना चौड़ा राह चाही? कम से कम 12 फीट चाही ओका जाए का। और लौटे करती? लौटे करती कम से कम 14-15 फीट चाही। हाँ, वह चौड़ैया बढ़ जाई। हाँ। हाँ, वह बात करे। अरे, भुसो तो लादे रही। हाँ। और जौन धनो लादे रही। तो चाचा, कैसे कटी, कुछ जुगड़वा बतौते हो? बतावत तो है ही। हाँ, हमहीं एक ठो खाली मनई रहन, और चली काट दी। लेकिन तू दई के राजी नाहीं हो, तो हम कह के राजी नाहीं है। अरे चाचा, देखे तो कौनो जुगाड़ ना बैठी, हाँ। तब आइब। ठीक बा, जाओ। हाँ। भगवान करे तो तुम्हें मनई न मिले। ठीक है चाचा, ठीक। ठीक दी। लिखो, हेलो दोस्तों।